अरे ले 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 ले, देख हम तोर नानी हई, तै हमार नाती है, केतना सुंदर बा हमार नतिया। अरे हमरे नाती के केहू के नजर ओजर ना लागे, ई हमार हीरा है, हमार मोती है, हमार सोना है। का रे दहिजरा के नतिया, आगे चल के अपने नानी के देखबे तो। ए दुलहिन, दुलहिन। आवत है अम्मा, आवत है। काहे बोलायू है अम्मा? ए दुलहिन, कहत हई ना, हमार नतिया तनी भुखाए के बाय, तनी दुधवा गरमाए के लाइके दे देबू? काव कहियू, हम दुधवा गरमाए के दे देई? कुल काम धाम छोड़ के चली हम दूध गरमावे। आ तोहार बिटिया दिन भर इनके घरे उनके घरे खाली छटक्का मारत रहथिन, उन्हें अपने लड़का बच्चा खियाल नाय बा। बित्ता भर के लड़का के नानी के भरोसे छोड़ के चली गईन, उनके खियाल ना बा कि हमार लड़कवा भुखाई कि पियासी त के देखी ओका। खाली लड़कवे जनम दे से नाय होइ जात है, लड़का बच्चा के देखभाल करे के होत है, सेवा सत्कार करे के होत है, संभारे के होत है। ई ना कि जनम दे के माई के भरोसे छोड़ दिए, अपना चली गई नैहर और छटक्का मारे। यही मारे अपने लड़कवा के लेके नैहरवा आहिन कि माई रही खेलेबे करी, उ चाहे जहाँ छटक्का मारे। तू ही बहिनी का आदतिया बिगाड़त है अम्मा, इतना जान रखियो। तू कहइ का चाहत है, हम अपने बिटिवा के यहाँ से भगाए देई? अरे अबहिन उहो तो बच्चिए है, अबहिन ओकर उमरिए केतना बा? हाँ हाँ, अबहिन तुम्हें बच्चिए लागत हैं। बियाह शादी होइ गए, एक लड़का के माई होइ गए, अबहिनो तुम्हें बच्ची देखात हैं नु। जब बच्ची हैं तो का करे उनके बियाहवा करावे गए रहू? जब जवान होतिन तब बियाहवा करातू, ताकि एक लड़का के माई होतिन तब अपने लड़का बच्चा के सेवा सत्कार कर सकत रहिन है। जाए दे दुलहिन, का तनी तनी बतिया के लेके बखेड़ा किए हो? अरे चाहे वो अपने लड़कवा के सेवा सत्कार करे, चाहे हम करी, बतिया ते एक्के है। तब एक काम किहू अम्मा, अब की बार तोहर बिटिवा जब ससुररिया जाए लगिहैं तो उनके सथवा सथवा तुहू चली जाऊ, नाहीं तो अपने नतिया कैसे सेवा सत्कार करबू? तू अपने बिटिया दामाद नाती के लेके वहीं पड़ी रहू, हम लोग यहाँ घर दुआर सब संभाल लेब। दुलहिन, एहमे तोहरो कौनो गलती नाय बा। आज हमार बिटिवा वैसन बा, तब ना तू चार ठो बतिया हमें सुनावत हऊ। जब हमार बिटिवा नाय आए रहते, तब तो तू हमें चार ठो बात नाय सुनौतिउ। अम्मा, तनी बतिया हमार समझो। बहिनी कौनो हमार दुश्मन ना है, उनके भले के लिए कहत हई। अपने लड़का का माई भरोसे छोड़ दिन और सहेली लोग के संगे इनके घरे, उनके घरे, बाग बगीचा सब जगह घूमत हईन। लड़कवा रोवत बा कि गावत बा कि खाए बा कि पिए बा, तनको उनके ख्याल नाय बा, मयो उनके नाय लागत। का झूठ मूठ के हल्ला मचाए है भौजी? ननद नैहरे आए ना, पीछे लागे चालू कइ दिहू। आए गए घूम टहर के बहिनी, चार घर में जाके चाटे के पाई गए। अपना तो चार घर में जाके चाट के पेटवा भर लिहू। लड़कवा के बारे में कुछ सोचे है कि लड़कवा खाए बा कि ना खाए बा? दूधवा तो गरमाए गए रहे, तोरे लोग इतना ना करे लायक है कि हमरे लड़कवा के तनी दूधवा पियाई देव। जाके देख आओ, जौन दूधवा गरमाए गए रहे है, उ दूधवा फट गए, वह फटहा दूधवा तोरे बेटवा के पियाई जाई। आ तू कैसन महतारी हऊ बहिनी कि तुहें तनको अपने बेटवा के बारे में ख्याल वाल नहीं रहता है? देखो भौजी, हम तुमसे झगड़ा करे ना आया है। अब नैहरे आया है तो हरदम लड़कवे लेके बैठी रही, तनको अपने सखी सहेली के संगे यहाँ और घूमे फिरे नहीं जाई। तो जहाँ गई है अपन लड़कवा लेके जाती हूँ, का हमरे लोग के भरोसे छोड़ के गए रहे कि हमरे लोग तोहरे लड़कवा के देखी, हमरे ही लोग के भरोसे लड़कवा जनमाई है? जाके पूछे उ मेहरारू से जेकरे कौनो लड़के बच्चे ना रहतिन, बेचारी एक ठो लड़का बच्चा के लिए तड़पत है, भगवान हमरहू एक ठो लड़का बच्चा दे दे, आ तोहरे भगवान एक ठो लड़का बच्चा दे दी तो लड़का कदरिए नहीं करे जानत है। लड़का के छोड़ दियो नानी के भरोसे और अपना यहर वहर घूमत रहत हिउ। और हमरे बूढ़ो भल वैसे हैं, हरदम लड़कवा के दबकाए के बैठी रहत हिन। नानी हैं तो अपने नतिया के दबकाए के बैठी नहीं रही हैं। और नतिया तो कभी कभार आई, अब पोतवा तो हरदम दादी के लगे रही, जब मन कही तब खेलाए लेइहैं। यहाँ बतिया नाती और पोता के नाय होत बा, बतिया ई होत बा कि तोहरे अपने लड़कवा के लिए तनको चिंता फिकिर बा कि नाय बा। तोहरे ज्यादा चिंता फिकिर होत, काहे न तू ही खिया पिया देतिउ? मामी ते हउ, तू खिया पिया नहीं सकतिउ? 15-20 दिन के लिए नैहरे आए है, तबो लड़का लेके यहर वहर चली हम घूमे। ए बिट्टी, तोर भौजैया कौनो गलत नाय कहत बा, सहिए कहत बा। लइ जाए के अपने लड़कवा खियाए पियाए दे। ज्यादा दिमाग ना खराब कर माई, 10-15 दिन के लिए नैहरवा आया है, तनी अपने सखी सहेली के लगे घूम ले, फिर तो हमें ससुररिया जाही के बा। सुन माई, हमरे बेटउआ के तेलवा मालिश के के दूधवा दूधवा पियाए दिए। हम जात हई एक ठू अपने सखी के घरे, उनके जीजा आहिन, उन्हीं से मिले जात हई। ये देख लेव, चली हईन अपने सखी के जीजा से मिले। जीजा बहुत हईन, लड़कवा कुछ ना है। का करे तू उन्हें बोलायु है? ससुररिया में रहतीन तो सास ससुर के डर रहता, नैहरवा में तो केहू के डर बाय ना। दुलहिन, तू तो जनबे करत हू कि हमार बिटिवा बचपन से बिगड़ैल है। सोचे रहे ओकर बियाह शादी कराए देब, एक ठू बाल बच्चा होइ जाई, के जाने सुधर जाए। अब उ सुधरे के नमवे नाई लेत बा, तो का करी, तू ही बताओ। जाओ तनी दुधवा गरमाए देब, अपने नतिया के पियाए देई। उ दुधवा ना अम्मा फट गवा, कैसे पियबू? जात है ललका घरे, एक गिलास दूध मांग के लेके आवत है, उहे गरमाई दे, पियाई दियो। ए दुलहिन, भगेलुआ के माई हमसे उधार पैसा लिए रही, आज उ लौटावे के कहे बा। घरा में हम रही तो हम ही ले लेब, अगर हम घरा में ना रही तनी पैसा तू ही ले लियो, और ना देई तबो बतायू। केतना पैसवा दिए रही अम्मा? 300 रुपया हमसे उधार लिए रही, और कहे रही जल्दिए दे देब। इतना दिन होए गए, जब जाई तब लुकाए जाए, जब जाई तब लुकाए जाए। आज घर में जाए कह के आए कि हमरे घर में लाई जाए 300 रुपया दे आओ, नाहीं तो हमसे बुरा केउ नाहीं होई। कहे हैं ना आज लाए के दे जइहैं, हम रही तो हम ही ले लेब। और हम कहीं मान लो यहाँ बाहर चली गए, तू पैसवा गिन के तू ले लियो। ठीक बा अम्मा, तू चिंता ना करो, पैसवा गिन के हम ले लेब, पहिले उ आवे तो। ए ललका, ललका। ले, अब अभी नया मंगवैया के आए गइन। अच्छा चाची, तू घरा में हयू? हमें तो पता ही ना रहा कि घरा में बाटियो। अगर तुम्हें पता रहते कि हम घरा में हई तब ना अउतिउ। नाही चाची, ऐसन कौनो बात ना है। आ रे तोरे पतोहिया के लगे कुछ कमवे से आए हई। कौने काम से आए हो जीजी? ललका ई कहत है, तनी एक गिलास हमें गाय के दूध दे देवे। जानत रहे हम, जेका जौन कुछ मांगे के होत है, हमरे ही घरे मांगे आवत है। गौवा में इतना घर बा, केहू घरे नाहीं मांगे जइहें। हमार घर सीधा पाए हैं, चली अइहें मांगे खातिर। चाची, अपने लिए दुधवा नाहीं मांगत है, अपने भगनवा के लिए मांगत है। दुधवा रहा, गरमाए के रखे रहे, फट गए। अच्छा जीजी, अपने भगनवा के लिए दूध आने आए है। ठीक बा, एक गिलास दुधवे के बात है, दे देब। लड़का बच्चा से दुश्मनाई नाहीं करे के चाहिए। तय कहा थे लड़का बच्चा से दुश्मनाई नाहीं करे के चाहिए। और एक ठो हमार ननदिया है, वही के लड़का है, अपने लड़का के ना ठीक से खियावे, ना पियावे, ना मीजे, ना खूने, सब समय खाली घूमते रहत है। हमरे बूढ़ा के लड़कवा थम्हाए देइहैं और सहेली के संगे ई घरे ऊ घरे घूमा करिहैं। पता ही नाहीं चलते कि इनके आपन लड़का है, तनको मोह माया हइये ना है लड़का के लिए। बूढ़ा चाहे खियाल करे चाहे हम खियाल करी। ई कैसन है जीजी तोहर ननदिया? एहमे नई कौनो बात ना है दुलहिन, तू ना जानबू, हम जानित है, उ शुरुए से बिगड़ल है। यही पे एक ठू कहावत है, नान के बिगड़ी अब का सुधरी। बियाह शादी कुल होए गए, एक लड़का का माइयो होए गई, सुधरे के जगह बिगड़ते जात हन। पता नहीं कैसे ससुररिया में रहत हन, जब नैहरवा में नाहीं मन लागत बा, ससुररिया में कैसे मन लागत होई? तब ना नैहरवा में भाग के आए हैं, लड़का के थमाए देइहैं अपने माई के, अपना घूमे निकल जइहैं। चाची, तनी अपने पतोहिया से कह दो, एक गिलास दूधवा तनी हमें जल्दी दे दे, हम जाके गरमाए के अपने भगनवा के पियाए देई, ना होई तू हमसे पैसा ले लेव। जाए दो जीजी, का एक गिलास दूध के लिए तुमसे पैसा लेवे जाई? अरे बच्चे न पी, कौनो बड़ा मनई तो पी नहीं। ए अम्मा, तनी दे दो जीजी के एक गिलास दूधवा। आओ चलो दे देत है दूधवा, बच्चा के बात पड़ जात है ना, बड़ा के बात होता है हम सीधे इनकारे कह देत। कहाँ गए नीलुआ, कहीं देखात तो ना बा, तनी बोलाई तो ओका। ए नीलुआ, नीलुआ, ले बलाए नीलुआ का, निकर आए ओकर भौजैया। ए भौजी, कहत है तोहार ननदिया नीलुआ कहाँ बा, तनी बोलाए देबू? तनी एक बात ई बताओ बहिनी, तोरे लोग के घर में कौनो काम वाम ना रहत है? एक एक जनी, एक एक जनी आए के हमरे ननदिया के बोलाए के लेके चली जात हो। तोहरे लोग के सोचे के चाही कि अब उ कुंवारी ना हैं, उनके बियाह शादी होई गए, लड़कोर होई गई, ऐसे तोहरे लोग के संगे हरदम घूमत रहिहैं, त अपने लड़कवा कब देखिहैं? तो भौजी, हम ही कौन कहीं कुंवारी है? हमार बियाह शादी नहीं भवा। एकरे माने इहे है कि जब बियाह शादी हो जाए, सखी सहेली के छोड़ दे के चाही। तोहरे तबहिन कौनो बाले बच्चा ना भइन बहिनी, आ हमरे ननद के एक ठो लड़का बा, हरदम ऐसे तोहरे लोग के संगे उड़ी रहिहैं, तो उनके लड़कवा के देखे जाई, हम देखिब? देखो भौजी, हम अपने मर्जी से ना आया है, नीलुए हमें बोलाए रही कि हमरे घरे चली आयु, यहीं से दुनो जनी मिलके शॉपिंग करे चला जाई। बस खाली तोहरे लोग जान जाओ कि हमार ननदी आया है, बस एक एक जनी बोलावे खातिर चली अइबू। तनी बोलाए दे भौजी जल्दी से, शॉपिंगिया करे में जाए में देरी होत बा। ऊ घरा में नाही है। नीलुआ घरा में नाय बा तो गए कहाँ? कहाँ गइन हमें का पता, 50 ठो तो उनके सखी सहेली हैं, केकरे साथे उड़ी हैं हमें का पता। के आए बा भौजी हमसे मिले? अच्छा रिंकिया तय आहे, तनी देर रुक, अब्बे हम तैयार होके आवत है, दुनो जनी एक साथे निकला जाई। का होए ए भौजी, तू तो कहत रहू तोहार ननदिया घर में बटबे नाय किही, त ई कौने मुसरी के बिल से निकरिया? अब तू कहाँ चल दियू? का हो बहिनी, तोरे तनको लाज शरम बाय कि घोर घार के पी गए हो? अरे एक लड़का के माई है, तुहे अपने लड़का बच्चा में रहे के चाही, और तू रिंकिया के संगे जात है शॉपिंग करे। रिंकिया बताए दिहिस का कि कहाँ हम लोग जात है? अब जाए दो, जब जानी गए हो तेहमे का होई गए? अपने बेटउआ के माई के लगा दे दिए, माई खेलावत बा, हम शॉपिंग करे जात है रिंकिया के साथे। दूसरे के घर से दूध मांग के लेके आए है, तोहरे बेटवा के पियाए है, तबो तोहरे तनको लाज शरम नाय लागत। छोड़ छाड़ के चल दिउ सहेली के संगे शॉपिंग करे। कौनो हमार बेटवा ना है, हमार भगना है, हम नहियो दूधवा ला सकत रहे, लेकिन का करी, बच्चा है, बच्चा के मुँह देख के हमें दूधवा लावे के पड़ा। आ एक ठू तू है, 9 महीना पेटे में रख के तनको तोहरे सील उल नाय लागत अपने बेटवा के लिए। अब कहीं नाय जाए के बा, जाए के घर में आपन लड़का बच्चा संभारो, और नाही तो आज आपन बोरिया बिस्तर उठाए के ससुरारी भागो। का रे रिंकिया, माई मोटकी भैंसिया के बतावे के कह रहा कि हम लोग कहाँ जात हई? का करी, तोहार भौजी ऐसन घुमाए फिराए के हमसे पूछते रही कि हमरे मुँहा से भक्क से निकर गए। तब काव कहत है निलुआ, शॉपिंग करे चलबे कि नाही? अब काव चली, अब्बे जाइब न भौजी झगड़ा मचावे लगिहें। भौजी के हमरा तनी घसिया छोले खेतवा में जाए दे, वही लगे दुनो जनी निकल चला जाई शॉपिंग करे।